हम जानित है बप्पा, जौने खातिर तू पीछे पीछे लपटियान हो। सही? हाँ, लिख दियो, जौन कहबो तौन सब देबे। अरे वाह, और तुम्हें जौन कुछ घटे, हमसे कहो। तब तुहसे का कही? तुहसे कहा ठिकात है? जब ठिकवाइबो तब ठिकाई, कुल ठिकाई, काहे न ठिकाई भाई, काहे? चली यार, उतना देर होइ गया आज। हे सुनो। का हो भाई? कमात कमात बिल्कुल मर जात हो, एक्को रुपया घरे है नहीं। अब जौन कमाए पाए तो तुम्हें लायक दीन बाटे। का करत हो कुल, का हमें लायक दे दियो है? मने का तुम्हें लायक नहीं दिया बाटे, पहले बताओ हमें। कौनो चीज ला देबो तो 2-2 महीना पूछते नहीं है फिर। अरे तो जौन हमरे अटा जरूरत बा, तौन तुम्हें लायक कमाए पूर करी बाटे। अटा जरूरत है, एक्को शौक सिंगार के सामान नहीं है। मने तू कौन चीज नहीं पाई हो का, पहले बताओ। का लायक दे दियो है? तोहार सियानू टिकुली जौन कुछ कुल हम ही लायक पूर करी बाटे। 3 महीना होइगा लइके आ रहा, पत्ता बिंदी अब नाई है, हमें आज पैसा चाहिए। अरे तो हम काम पर जाइत बाटे ना, संझा का रोकड़ा मिला है, तुम्हें दिया, फिर जाओ लेके आओ 500। हाँ, ठीक है, कमात कमात मर जात है, 1 रुपया को नाई लागत है। अरे बिरजू भैया, चल दिहो कामे अब? जाए बप्पा कामे पहिया। हाँ, हाँ, तो भैया देखो, मालिक से कहते तनी भर कुछ रुपया दे देते तो हमहू खर्चा रहा। का बप्पा, हरदम रुपया पैसा, हरदम जब देखो तब रुपया पैसा मांगत रहते हो। अरे कितना कमाई अकेले हम। ओहो, तो हम ज्यादा थोड़ी ना मांगित है। का भाई, आज बहुत टेंशन में देखात हो? सुबह में परपंच ठाने रहिन, जब देखो तब पैसा मांगत हिन। अकेल जीव कितना कमाई हम। अच्छा ठीक है, जाओ, तुम्हें वैसे देर होत ही। का करबो भैया, एक जने हैं बड़ा जने, तो उनसे तो कोनो मतलब ही नहीं है। बियाह के गए मर्दस करम फाटिका है, तो कटाई गन है। अरे बाप रे, अरे दादा रे दादा। ई का बप्पा, तो खोखा खरक ना चाही? अरे बच्चा, भूल गए, जनती नाई, अब बुढ़ौती जोग आइ गवा, तब काव खोखे, काव देखारे, रोज हम नाई जान पाइत है। आखिर में घर के पूते पतुआ तो हुओ। अरे तो यहाँ से का? अच्छा, एक बात बताओ। हाँ। तू बिरजुआ काहे परेशान किया रहा, तू लड़ा करत हू हरदम भाई? का बताई बप्पा, हम कचाई गए उनके साथ, अब रहा वहा हमार नहीं मन कहत। काहे, का भय? मने हमरे लड़का में कवन कमी है बताओ? कमी है कि कौनो चीज लायक नहीं देते हैं। अरे बाप रे बाप, आखिर में बच्चे ई बताओ कि जितना ओकरे जरूरत अटत है उतना लायक दियत है, अब कितना तोहार शौक सिंगार पूर करे? 3 महीना हो गए पत्ता बिंदी लाए रहा, उनसे ना पूछे के चाही? देखो, तू कुल टेंशन छोड़ो, ठीक है? वो जौन कमाए पावत होए, जौन दिए, ओमहन सुखी रहो, और तुम्हें जौन कुछ घटे, हमसे कहो। तब तुहसे का कही? तुहसे कहा ठिकात है? जब ठिकवाइबो तब ठिकाई, कुल ठिकाई, काहे न ठिकाई भाई, काहे? नाही, ना ठिकाई बप्पा, अभी कुल नाही ठीक है। ओहो, तोहरे जौन कुछ ना हुआ, सेनुर, टुकली, बिंदी, और मतलब कौनो शौक सिंगार जौन हमसे कहो, मुंह खोल के कहो, बिल्कुल शर्माओ ना बच्चा। हमें ना समझ में आवत बप्पा, वो जान पाए तो हमें माइन डरिहैं। ओहो, एमहन मार डारे कौन बात ही? आखिर में घर के हम बूढ़ पुरनिया होई, हमार नाई फर्ज है तुम्हार देखभाल करे? हम का बताई, देखभाल अच्छा, करे। हलो, परेशान ना हो, एक जन से लाए रहे रुपया, तो हलो 500 धइ लियो, और जवन कुछ काम होई ले आयो बाजारी से। नहीं, हम ना लेबै। हलो पकड़ाओ, तुहूँ झूठे परेशान रहत हो बेफालतू मइहाँ। और कुछ बनायो नायो है? हाँ, बनाए ना हम। तो बिना कहे पूछ लीन करो तनी भर, हमहू तोहरे आस म परा रहित है कि अब्बे पूछिहैं। तो ठीक है, अब्बे लाइत है, तब खाई लिहो। अब भुलायो ना, कुछु काम होए तुहैं आधी रात पछलहरा बिना झिझक के हमसे आए कहो, मोहरवा तो रहित है। ठीक है, अच्छा। तब जाइत है। हाँ, ठीक है, जाओ, हम धनवा बटुआ ली। अब देखो बच्चा, एक बात और बताई, गुस्सा न किन करो, गुस्सा तू नीक नाई लागत हू भाई। कचुआए रहता तब का करे? अरे अच्छा, चलो ठीक है। अब ना बहारा, बहारा हमहूँ। यह देखो, इन्हें तो कोनो दुनियादारी से मतलबे नाई है। गदरा, ए, उठ रे। का हो बप्पा? का हुए, जैसे हुआ जग जीत के आए हैं, मार पलहा मारे हैं। तब का करी, सोइबो ना करी? अरे, जिंदगी भर तोहे सोहे के लिखा है, तब्बे बप्पा हमार तोहर नौवा धइके गए रहा, बहुत नीक गदरे। का बताओ? का बताई? अरे, जिंदगी भर ऐसे खाली सोइबे करबो कि दुइ पैसा कहूँ काम धंधा देखो? कवन काम धंधा कैली? कवन काम धंधा कैली? हाँ। मने वही बिरजू के देखो, उ ना काम धंधा करत है। तो करे दियो, हम ना कर पाए काम धंधा। तो तू कब तक भैया फ्री के रोटी खाबो? तो दुई कवर खनवा खाई थे, कहा वहू ना खाई, छोड़ चला जाई। सो, तू सो, खाली तोहरे नसीब में सोए क लिखा है, तोहरे मुँहे हम ना लाग पाई। हाँ, तो सोइ दियो, हमें जगाओ ना। हरामी साले खाली सोइहैं। भौजी, बजारे जात रहे, कुछ लाओ को तो बताइ दियो। नाहीं भैया, कुछू नाहीं लावे क है, हमें रुपया पैसा हइये नाहीं। अरे भैया, दिनों रात कमात है, तोहरे पैसे कमी है? अरे कमाते ही दिन रात है, पैसा वैसा देखावे क नाहीं परत है। अरे तो तुमसे के कहा है कि पैसा दे दो लाए बजारे, बताओ का लावत है? अरे नाहीं भैया, रहाई दियो, उतना मेहरबान ना हुआ। ठीक। हाँ, चला आवत, हाँ, अबहीं तक नाहीं आवत रहे पूछे। चली देखी खेतवा में भाटा ओटा लाग हो तो तूर लाई, तो कहाँ जा रही? अरे दादा हो। ई कहाँ चल दिहिस? अच्छा, खेते जात हू। चलो बच्चा, यही बहाने हमरो टाइम पास होइ जाई, हमहूँ आई थे। अरे हाँ, तुहीं से कम से कम दुइ चार बात करब। अबहीं कलिहाँ देखन ह लाग रहा बैगनवा, अउ आज एम्मे हइये नाहीं, कउनो मरिगा तूर लइगा। मिले तब बताई, ये गाँव के मनई बड़े हरामी हैं। यक्कौ ठू नाई है दादा, कुल कुल तूर लइगे। अरे दादा, मिर्चा तो बड़ा नीक लाग है। अरे हाँ, कहूँ मिल जाते व्यापारी तो इहो बेच दी, दुइ पैसा हाथे होइ जात। कर्जा लियत लियत तो हमार दिमाग खराब होन जात है। अरे वाह, मौका बढ़िया है, अकेल ही पतुआ। देखी कुछ दाल गलत है कि नाहीं। तुम सा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है। हाँ, ताकिस तो। आओ बुढ़ऊ, हम जानित है हमइक सुनावत हो, बुढ़ौती में गाना गावत हो। आओ, जवन तू चाहत हो होई ना। अरे दादा हो, बच्चा। का हुआ? हियाँ का करत हो? अरे यार, ना यार, भाटा तूरै। अरे रहै दो, का ओढ़त बढ़त हो, झूठ है। के है हमरे तोहरे सिवा? अरे तब्बो काहे ना ओढ़े के चाही, ओढ़े का ना चाही? तो भाटा का करे तूरे आयु रहा? बनइबे ना खबवा। ओहो, तो भाटा का करे तूरे आयु रहा? हमसे बतौतिउ, पनीर लाए दीत, बनाए डरतिउ। जात हो बजरिया? बजरिया तो जात रहन, तब तो आए, हम कहन लाओ पूछ ली। हाँ, पनीर खवई, हम मुँह नाहीं देखते हैं। जात हो बजरिया, जा हमार मेकअप किट ले आयो। अरे तो वही तो पूछे आन रहा, हमसे काहे गुस्सा आती भाई? तो हमसे कौनो फरमाइश कइ के देखो तो पूछ करब। हाँ, तो जाओ ले आयो। कई रुपया का आई? 2000 रुपया। अरे बाप, और सस्ता नाहीं आवत है? हाँ, सस्ता वाली दिखाई थे। हाँ दादा, अरे तू कहो तो हम ब्याजिब रुपया लायक तोहे खरीद के देबै, तू परेशान ना हो। हाँ तो ठीक है, जाओ लेके आओ। ठीक है। ओ हे बच्चा, एक बात बताई, तुहे कहन रहा कि तू गुस्सावा ना करो, बिल्कुल नीक नाहीं लागत तोहार चेहरवा भाई। तब का कही, कमवा तोहार लड़िका ऐसे किहा है। ओहो, लड़का के ऊपर ध्यान ना दियो, ठीक है? ओकर गुस्सा तो हमरे ऊपर उतार लियो, लेकिन भाई चेहरा गुस्सा ना राखो, हंसा करो, नीक लागत हो। अच्छा बुढ़ऊ, तोहरे ऊपर ध्यान दियब। अरे जानित दादा हो। अरे हाँ, नजरे करम कइ देतू तो हमरो जिंदगी पार होइ जात। अरे बाप रे, देह टूट गए, बड़ा थका लाग गए। तो सुबह से शाम तक होइ गया काम करत करत, मालिक पैसा नाहीं दीस। ए, आई हो, कुछ बनाए बनाए खाना पानी, ते ले आओ तो। का हुआ? अरे चिल्लाबो, कुछ बनाए बनाए तो लाओ, दुई कौर खाना खाई, भूख लाग है। सुबह कहे ना पैसा लायो? सुबह कही रात दिन भर काम कर, मालिक पैसा ही ना दी भाई। तब ठीक है भाई, खबो हमहू नहीं बनाए। अरे तो ई कौन बात है यार, भूख लाग है भैया, निकाल ला, कुछ बनाना हो तो। कुछू नहीं बनाए हैं, जैसे हमार बतिया सुनतो तैसे मुँह तहार सुन लेना, जाओ। करम फाट गया, मेहरारू बियाह कइके बाप हमार बझाई दी। बप्पा। हाँ। एक ठो बात बताओ हमें पहले। बताओ भैया। हम ऐसे रही, ऐसे जिंदगी हमार कटी? ओहो भैया, अब और कौन मेर कटी? बियाह शादी कइ दिहन, अब काव दे दी तुहैं? यह तो गलती किहो बियाह शादी कइके। ई काहे? ना भय हुआ तो रड़ुआ रही तो सही रहा। अरे भाई का सारे? सुबेरे गए ना काम पे, दिन भर बीत के भूखे रहे ना, कुक और खाए बनाई खाना। अरे बाप, तो खाए नाहीं गए रहा सुबेरे? नाहीं गए ना खाए के। अबे हजनिया? आए तो कादी खनवा नहीं बना है। ई काहे भैया, पूछो नहीं? पूछन। तो कहा थी कुछ है ही नहीं, कमाई देता ना तो का बनाई दी तुहैं हम? अरे बाप रे बाप। अच्छा, जाओ तू, अब्बा हम पूछित है उनसे। का बताई भइया, हमहू दो मायक फांस मा बाझ हन। अरे अब तोहरो दुख नाहीं देखा जात है, अब कौने मुँह से कह दी कि ओका ले जाओ नैहरे छोड़ि आओ, हमरो मना लाग है वही मइहाँ। लेकिन चलो कौनो रस्ता तो निकरबे करी। बताओ, पतुआ के तो कह दिहन है कि तोहार किट लाई देबे, लेकिन रुपया है नाहीं लगे, कौन बुद्धि लगाई। चलो ठीक है, कहूँ लग जाइत है ब्याजी लेबे। हे बप्पा। का हो? 1000 रुपया दे दियो। मांगे तो ऐसा ना आए हो जैसे हमें गड्डिया गड्डी थमाए रहे हो। तो दिहे नाहीं हन। दिहे नाहीं हो? हाँ। कितना रुपया हमें दिहा हो? जब कमात रहन तब दिहन नाहीं रहा। बहुत कमात रहे हो, देखित है मार धुआं बैंक में हमरे धरे के जगह नाहीं रहि गए। ई बताओ बप्पा, जब हमार मेहररुआ रही तब तो हमें रुपया जब मांगत रहन तब दियत रहे हो। अरे तो ससुर, वो हमार देखभाल करत रहे, तो हम तोहार देखभाल करत रहन। अब ना वही, ना हम तोहार देखभाल करीत है। छिनरा ससुर नहीं के, अपन रुपया अपने लगे धरे रहो। बड़ा हरामी है सार हो ई तो। चली देखी कहूँ से रुपया के जुगाड़ करी। अरे दादा। अरे बाप, कहाँ जात हो बच्चा? अरे जात हन पानी लावे। हले तो अपन समनवा ले लियो। का हुआ? अरे वह किटा जौन कलिहाँ कहू रहा। ले आयो? तब मने। हाँ। लालटेन झूठ नाहीं बोलते, जौन कहत हैं, जौन कह के देखावत हैं। हाँ। देखी कौन मेर है, बड़ा सुंदर है। महंगा वाला होए भाई। हाँ। तब। अच्छा। ऐसे कोनो जरूरत होए हमसे कहा करो। तब वो चलो खबवा खा लो, बनाए ना, धोए आओ गोड़वा हथवा। अच्छा, अच्छा, ठीक है भाई। देखो, ऐसन है कि हमरो देखभाल कीन करो, हम तोहार हमेशा देखभाल कीन करब। अब ई का हो? अरे, खाना पानी, खाना पानी। हाँ, हाँ। चलो, ठीक है, हाथ गोड़ धोए के हमहूँ आई। हाँ, ठीक है, आओ। पनिया ले आई हमहूँ। जाओ। हाँ। हाँ, बच्चा तोहार देखभाल ना करत तो क्या करी? तुमसे तो यार सही जीव कचाई गए। काहे हो, काहे कचाई गए? अब कचाई ऐसे गए, हाँ। जौने गली, जौने राही, जौने मोहल्ला जाओ ही, हाँ। तोहरे बुराई खाली होत है। हमार का बुराई होत है? मने 100 रुपया इनसे कर्जा लिया, 100 रुपया उनसे कर्जा, 200 रुपया उनसे कर्जा लिया। हम भैया केकर केकर पटाव चलाब यार? तब कर्जा लेब, जब बप्पा पैसा ना देता तब कर्जा ना ली। अरे इतना बड़ा डील डौरा कमाए खाए रह सकत बाटो, कब तक बप्पा के सहारे जीवो तू? हम कमाए उमाए ना जाब और ढेर हमें ज्ञान ना बांटो। हम ज्ञान ना बांटित है। हाँ। कमाओ और खाओ अपने बल पर। सिर्फ निकल जाओ, ढेर ज्ञान ना दो ना, निकाल जूतो, 20 जूता मारब, निकलो यहाँ। बात कहा तो मिर्चा लागत है। हाँ, तो चल भागो यहाँ। चूतिया नहीं के। बहुत मूड खराब है आज, मौका पौते हम दिल के बात आपन कह दिया, चाहे जौन होवे। अरे बाप। पप्पा के बात कही? बात कहो बादी, पहले ऐसे बैठो बताई। ना, वो ऐसी ना बैठब, तोहरा बराबर ना बैठब। हम कहेन ऐसी बैठो, पुरान बात जाए दो, ऐसी बैठो। अब ना ठीक परत है। सब ठीक परत है, बैठो बताई। का? हाँ, अब नीक लाग, अब बताओ का कहत हो? अरे वह कहत हन कि एक लड़का तोहरे ये नियर के हैं। देखो बच्चा, आपन बात कहो बादी महिया, आज हमार बात सुन लियो। हाँ। हमार मन कहत है कि खेत बारी, हाँ। घर द्वार लिख दी बिरजुआ के नाव। उनके नाव काहे लिख देबो पप्पा, हमें नाव लिख दियो। देखो, ओकरे नाव लिखबे तो भाई हमें खर्चा पानी मिली, और तोहरे नाव लिखबे तो हमें कौन फायदा? ओ हम जानित है पप्पा, जौने खातिर तू पीछे पीछे लपटियान हो। सही? हाँ, लिख दियो, जौन कहबो तौन सब देबे। अरे वाह। तब चलो बना हम खा लिया।